का अम्मा? हे अम्मा। का हऊ? कैसन आज गेहूं पछोरे लागू सबेरे? गेहूं न पछोरब, खिचड़ी जाए, त का बोरा गेहूं न जाए? अरे बाप रे, गेहूं देबू का? तब का? पगलाइ गई हऊ बूढ़ा, गेहूं यह दइया कम भवा बाटइ। गेहूं कम होई चाहे जिन होई। खाबू न का? अरे खाब न का करब? कुल बिटिया के दइ देबू? हाँ, बिटिया के दिहे, तोहे कम होइ जाए। कम होइ जाए। का जरूरी बाटइ? हाय, कई बोरियम घुनहा घुनहा रहा, उहे दइ दे होतू। काहे घुनहा दइ देई? हाँ। काहे घुनहा दइ देई? पछोर देत है, हे बढ़िया बाटइ, इहे जाए एक बोरा। अच्छा, इहे जाए। तब का? पगलान रहा। पगलान रहा। कवन जरूरी लागबा एक बोरा दे के? 4-5 किलो नाऊ मंतरा दइ दे। जाए त एक बोरा जाए। हाँ, एक बोरा जाए। चाउरो धरे हऊ एक बोरा। हाँ। इतना महंगा आजकल देखत हऊ चाउर बा, मिलता ही ना जल्दी। तू पतिलका चाउर दे जात हऊ नहीं। भल भैंस ना मिलत तो है। भल भैंस ना मिलत। पठाउब न का करब? हाँ, तो तब जिन कहो कि रोज भात ही ना आवता। हम रोटी पिसान न रहत, बनउबउ न करब। कोटा के भरोसे हऊ का? कोटा के भरोसे काहे के रही? देखत हू प्रधान धाय चाउर देही, चउरई देही, धाय गेहूं देही, गेहुंवई देही। अउ तू दइ ना आवा बिटिया के त काउ खाइ जाए? चाउर खाइ जाए, और का खाइ जाए? हाँ, तोहार लड़ुआ फड़ुआ बनवे के चक्कर में देखा या कई जगह जरी है। तकतउ ना आई अहीन। हाँ, तकतउ ना आई है। या जरे, या जरे, हे या मार जरी गई है। रतिया भर लड़ुआ बनाई दिहिन बिटिया के, जरी गई। नहीं जरी ना गे। जितना हमार हाथ पिराए, उतना कलझे, उतना ही सरापब। सरापबू। हाँ, तोहरे बिटियन के। तू रहे दे हमरे बिटियन के देवै के। हाँ। हम बनाई के दे देबै। बनाई के दे देबू? तब? एका बिना तू छड़ीन हऊ। हाँ। तब जौन घर में काल बनाई के धरे है, उ जाई ले लेई हम कुल। का करबू लइके? हाँ, खाई नहीं, दे दी अपने नैहरे। हे, नैहरे दे देही। नैहरे बदे त फूलत हऊ। फूलत का हऊ? अगोरत हू तऊ, कहिया आई जाई हमरे नैहरे से, उठाई दे दू है नाप जोख के। बढ़िया उ है। जवन बना बाटे, तवन कुल बिटिया के जाए। हाँ, तो जा पैक करा, खाली हन देवर आज जाई दई आवई। हमरे भतार जाए का? उही जइहीं 15 ठो गदेलन ममा ममा कइ चाप लेइहीं। अउ ला उन सब जने के 100-100 रुपये बिदाई दे, उहुम 500-600 चला जात। काहे के न देइहीं? भैनी भैना हन, देइहीं न का करिहीं? हाँ, तो आज देवर बान घरे, उन्हीं के भेजे। भैनी भैना के दिहे कम होइ जाए तोहरे का? नाही, कम ना होइ जाए, बाढ़ बाटइ ने। बाढ़ न बा तब का नाई। हमार भतार पेड़ हिलावता। पेड़ हिलावता इनकर भतार। बढ़िया है। हाँ, आज भतार ही भई है, बेटवा। ओइसे कहबै कि अम्मा गेहूं बनाई दे, रोटी बनवाई बा, आटा नाई त ना बनाउबू। काहे के बनाई? हाँ, बिटिया के देख बा देखा। हाँ, बिटिया के देवे के बात है, बनाऊ न का करा। अब का जरूरी भी इतना बीने, तहु बीन न लेही ओ सबे। काहे के बीन लेही? हाँ, साफ कई के धइने आवत ही। हाँ, बीन के पछोर के देबै। खाली गुचुलिही? हाँ, खाली गुचुले के रही। हाँ, गुचुले आवा। ऐसे तू देख के जरा। हाँ, देवर बा खाली हन, जा पैक कई दे खिचड़ी, जाए कुल लेके। हाँ, जा कुल पैक कई दे। हम ना करबै। जितना बा सामान उतना कुल पैक कई दे। हम का करे करी? निकाल लेबै तब। अरे काहे के निकाल लेबू? तोहे तो भरोसा नाहीं ना हमरे ऊपर। गन के धरे है कुल। गन के धरे है। हाँ, कुल गन के धरे है। चला तब पैक करवावा। हमें का पता कवन चीज का दे जात है। कुल चीज दे जात है, जौन जौन बान्ह के धरा बा, कुल दे जात है। चला तब धरवावा ना, आवा, हम चलत ही, आवा। हाँ, चला। जब होए तब झरझराते रही। अब गोहूँ पछोरत है त गोहूँ न देबै, गोहूँ देबै, चाउर देबै, दाल देबै उर्दी के, खिचड़ी नावै के। घरो खनवा के दे दे। दे देबै, घर दुआर कुल दे देबै। आधा बिटियन के पद होत है। उपरी पलट दे, झुराई जाए। हे हो, हे छोटका। हाँ दीदी। उपरी पलटू बाद में, अब बूढ़ा तैयारी करत हईन दीदी खिचड़ी दे के। अब हाँ तोहसे कहीं धोती दे दे, नगद नगद धरे होवत है। खरीदिन त नाई धोती, कहाँ से देबू? हमरे लगे धोती होती नाई बा। हाँ, तो तोहरे लगे ना रे, हमसे मांगी त हमहू ना देबै, जानू कि नाई? आज खरीद के दे दे अपने बिटिया को। तू सभी आपन आपन ताई ताई धरे रहत जाबू, हमरा ही हमेशा जात है। अगली साल हमही ना आपन देहे रहे, यह साल हम ना देबै। एक काम कर, तुम ताला मार के धई दे घर हाँ, में। तो सरी लगाई ले जना, एक साल तू दे, एक साल हम, एक साल ओ नयका छोटका दे। ओ त बिरंगी में घूमत हिन। चला, ई साल हम दे देत हई, ऊ साल ओ दे देही, एक हाँ, साल। तू त दानी भाई ना हो, का जरूरी लाग बा दे के? तू जिन दा, चाहे नईकी दुल्हनिया दे, चाहे बूढ़ा आपन उही खरीदी ही। आज बूढ़ा खरीद ले, उनकर बिटिया हवै। हाँ, और का? पैसा धरेन है, धरे पेंशन थबै आवत की हिन। है। हाँ, पेंशन 1500 रुपये पाए रहन, का जनी क्या करिन। तो हमें से देबो तो नाहीं करतीन, कन्नी का करत हिन। तो साड़ी ले ले होतीन एक्खे। और ढूढ़ी ढूंढा लेड़ुआ कुल बान्हत गए हमसे। हाँ। और आज जही देखू इतना इतना देही, ई नाय कि लेड़ुआ सेड़ुआ बा पाँच छठ दे दे कि नाय। हाँ। लही इतना दे, कुल उठा के दे देही। हमें कुल उठा के दे देही, हम हाँ। का खाबे? लेउचा, और का खाबू? कहाँ गइन हो? होइहीं कहूँ। हाँ, देखी कपड़ा सपड़ा धोवत हइन का। होइहीं कहूँ कूदत होइहीं। हाँ, उनकर तो कूदब फानब नाई जात है, बुच्ची भरे खाइन कूदतई रहत हिन। बुच्ची बहू। काम वाम करती नाई। हाँ, और तू ऐसे ही हऊ, कुल कई कई बहाई देबू, त कहाँ से काम करई? पगलान रहत हू। उनहू से करावा कर न, तू बहरिया नहू बहरे करत हू, हम खेते के देखी थे, त ओ बनवई, खियावई, माजई, धोवई, ई कुल ओनही करा करई। हाँ, त करत ही ने बहरवा, कहीं इहो कई लेवा करा। हाँ, अढ़वत की नाई ला जाती, लागत है कि तोहइन छोट हू, गच्चा सढ़ाई देथिन। और का ना? हाँ, तोर बेटउआ ऊ चिल्लात रे, जो का खाना वाना खियाई दे। अरे हाँ, ओकरे भूख लाग बा। हाँ, है। जो, जो खियाई दे, हम देख लेत ही, पलट देत ही। ठीक बा दीदी। हाँ। पलट देत ही, जना घाम बतास आजकल भगवान कई देत हन, झुराए जाए ऊपरी से ऊपरी कुल बढ़िया से। इनकर बेटवा दिन भर भूखान रहे, लीले बिदे पगलान रहे। एक त नदिया गाड़ा बिना मोबाइल के लीले त नाई। उन्हें नदी गाड़ू के मोबाइल द तब लीली ही। आदत खराब कई दे हैं न ए सबे। ऐसे बड़ा होई ही, बउरई ही। इतना गुस्सैल बाटे, पैसा फैसा कुल फाड़ देत है। ऐसे ही कपारे पे चढ़ाए रहे, बड़ा होए न ऐसे फूक दे जरीन जइही। हमें क्या करे, हमार लड़कियन तो कुल संस्कारी हैं, हमेशा जइही पूजा पाठ करिही, दर्शन करिही। चली नटुल्ला के लगे देखी क्या करत हइन ओ। हे दुलहिन। का भा दीदी? ऊ अम्मा खिचड़ी देत हइन दीदी लोगे के। हाँ। त एखे नई साड़ी दे दे, तू मजे के पाए हऊ, नया नया बियाह भा तोहार। हम का करे दे, तू सबे दे जना आपन। काहे, तू आपन न देबू का? नहीं। तोहार ननद नाई हइन, हमरे से खाइन। बहुत निक नाई है ननद हमार। बहुत निक नाई हन का, तोहे खीर पियावे का दिन और रात? खीर पियावे क्या? हरदम चनचनात रही, जरत रही देख के, उन्हें साड़ी दे, लुगा दे। तो जिन दे तब, बोलाऊ जिन तब, तोहरे लड़किया बच्चा होई ही काजल लगावे बिना। हाँ, अपने नैहरे से अपने बहिनिन के बोलाए लिहू। हाँ, ना बोलाई। हाँ, ना बोलाऊ भाई। चला हाँ, खिचड़ी के तैयारी करा, भरवावा, चूरा फूरा लिया एक दा। अम्मा तैयारी करत हैं, उन्हें दे बिना। अउ अपने भतारे के भेज देहू, हम ना भेजब अपने के। हमहू न भेजब अपने के। काहे? काहे के का? काहे तोहार भतार न जाए का, जिंदगी भर ओई देही? ओउ जाए सीखे कैसे दई ले जात है रिश्तेदारी में। भाड़ा वाड़ा दई दे जाए। अरे राम हो, ओतनउ जरिए का तोहरे भाड़उ नाई बाटइ? नाई कमाई के देत हौ न तू, हम रखे हई। हाँ, बनबू त बड़कवा बा ना, एक्को रुपया जेबा में ना रहे, छुच्छे टहरत हू। एक तोहार भतार बा खाली भौकालई डींगे, कबहूँ जेबा में एक्को रुपया रहत है? तू चेक कर थू का? चेक कर थू का? इतना हमरे नाई फुर्सत बा, दूसरन के भतार के जेबा चेक करी। हमरे भतार के हम हाथ ना, खुदे इतना नोट मिले, गिनत गिनत दिन रात बीती जात, त तोहरे का चेक करी? हाँ, तो वही दे दे। हे ही ले बिदा नाई कह तू, एका बिना पैसा होइ जात है। हम अपने नैहरे से मंगाए रहे पैसा। चोंच देखा एस लाल करे हैं जैसे कबूतर हगे बा। हाँ नहीं त आवा जल्दी से। आवत ही चला, तोसे तेजे डोली थे मोटका नहीं। झउआ भरे के ढूंढी लिया के धई दे हैं इन्हें, कुल देही का, आधा ही दे देब, एतना नाई दे के जरूरत बाटइ। अउ एतना लेड़ुआ का जरूरी बा दे के, अधवाई देत ही। कुलोई माई चपिही का, हमें सब बिन न रह जाए। बनवत बनवत त हाथ गोड़ जरि गया। दुलहिन। हाँ दीदी। कहाँ हऊ तू यार? बेटउआ खनवे खियावत रह गयू का? बहन के खियाए ह, खाए भवा। अच्छा, चला बढ़िया बा। ए अबू अम्मा, जू जू भई है ना बा, हम सब दई देब त कहीं इनकर पेटन भरे। और बड़ा बोरा लेहे आई हो तू। बहुत बड़ा बाटइ बोरा। नहीं, बड़ा नाई बाटइ। हाँ, बहुत बड़ा बा। ए अम्मा, और नान्हे बोरी वाली आई हो तू, इतना बड़क ली आई हो। अच्छा, गठियावा है। गठियावा, अपन गठियावा। अब एक बोरा चाउर, एक बोरा गेहूं धरे हऊ, और साइकिल से कैसे लग जाई? जइही ना। कैसे हम आए साइकिलिया पे? जाए साइकिलिया से, ना जाए तो गाड़ी से जइहीं। हाँ, ढाला कइ दिहू। हाँ, ढाला कइ। बिटिया बिना त कहीं देबू। हमें से एक नैहरे जाए के रहत, नदी ग्याड़ू साइकिल बैठा जुगुर जुगुर लिया जाई। 10 जगह पंचर होए साइकिल। भले हो जा। ए दीदी, अम्मा कह तेलो भराई देने, तब लग जाई भैया। तो भरउबे करही, ऐसे जाए देब का, तोहे लागता? गठिया बा। गठिया। हमहिन कुल करब का? ला कइठ धरी, देखा। कुल धरा और कइठ धरबू? अरे कुल कैसन धरा? अब यही में ए अम्मा। धरा। अरे दुई चार ठे थमई सब बिन छोड़ दे। दो चार ठे ना, एक कौनो छोड़ब। ई कैसन खींचत खांचत हऊ? धरा। देखत हऊ? देखे भाई। बिटिया के अपने कैसे देत हन? इहे कुल आदत निक नाई लगता अम्मा तोहार। ना निक लागत, जे निक लागत। हाँ। कुल ओई खइही। खइही न का करी? हला चूरा। अरे गिराए देही चूरा। छूट जाए मुँह। अरे छूट जाए तो छूट जाए। जाए। लड्डुआ दे का खे चबाई। अच्छा चलो हट। इहाँ हमें से खाए के मिलता ही नहीं, ने चबाई ही भतार की काटाऊ। उन्हन के देबै नहीं की है, ये आई न दऊ। हाँ। इतना ले? और का? कुल दई दिहिन। तोका कहे रहे काल चोरावे के चार ठे चोराए रहे? चोराए डिब्बा में धरे, बक्सा में धइ के। कई ठे धरे है? अरे डिब्बा एक डिब्बा झटक दे। अच्छा, हाँ ना। अरे ये मार देबू का? ऐसे दना। हाँ, अब तू खावा जाए, छटंका के ना देवा जाए। हाँ। ढुड़ियो देबू? और का? ढुड़ियो दे। पटका जे ना तब हाँ टूटी जाए। इतना ना टूटे बहिनी, जानत हऊ गुड़ गलाई गलाई चेनगा ऐस बनाए है, जीजा दांते कई फोरही उनकर दांते बहरे आइ जाए। हाँ, गठिया बा। ओइसा बूढ़ बूढ़ जीजा हेरे हइन। हाँ। दीदी हमार 30 साल का, जीजा 45 साल का। सरकारी नौकरी के चक्कर में जवन बूढ़ापा हेरी देहे। काय अम्मा अनेर किहू? कैसे ना अनेर करत है? इतना लका दई देता हूँ बहिनी, कुल है, ये मन से धरे नाई है। हाँ अम्मा, दुई चार ठी दा, खाए भी दा। हे का भतरा गाड़ी देखा, कोछवा में कैसे चोराइ लेहेस। कहाँ चोराए है? आन्हर भई हऊ अम्मा, देखा। धर, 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 धर कुल। अम्मा। हे अम्मा। तोहन चोराए हो। हे अम्मा हो कौआ। कौआ और चिरई। जिन देखा अम्मा, जिन देखा। तोहन चोराई चोराई धई देहे हो। ए दीदी हो, देखा चोराई लिहिन। अब वहाँ जनी ई करता ही उनका दतवई खा। ए, ए बेटवा, लई आवा, लई आवा। जो, जो, लई जाओ। घुरहू। हाँ, ओकरे बेटवा घुरहू कहि देथू। जब तोहरे होए ना, कौनो के नाम रख देब खुड़खुड़ू। हाँ। खुड़खुड़ू नाई। नाही, वैसा ही नाम धरा बंड एक बंड। ए दीदी, बहुत ओजन बा। अरे मोरे माई, नहका यहीं मंगाई ले हे। अब बुढ़िया इहे खींच के दई दे। हे दीदी, जाई धैया ही क्या? अब देख ले बाटा, अब का धैया उबू? हे, इतना ही है। हाँ, ओकर सरकाई ले। और का देख बाटाई? और चिउरा दा हाउ। हाला ले तू न अपने बिटिया। हे हटाओ रे। ओके छोड़ा दिन, ओके वैसे ही धरा। थोड़ के निकाल ले देबू। निकाला दिन माँ। हे दीदी, हम थोड़ के निकाल ले। रह जा अम्मा, खाली हमें भेज के खाइन भरे का त निकाल दे। हाँ, ला। दीदी, हमहू के एक अजुरी। भर साई तोहर कबो भरत है, कोहा गरमाई की तोहरऊ। दीदी, निकाल लो, उही में अब कुछ हमहू नहीं भरे का। इनका कहे का अपने भतारे के भेज दियो, का तैन भाड़ा किराया दे दिहे तब जइही। तब काहे ना? हाँ, इतना उके गएन। जब तोहई सभी को निकारत पैठारत हऊ कहत हऊ, त ले जा अपन गठिया, गठिया। दई दे रे, दई दे। ले जा। ला। ले जा। हला ला। जवनई होए तवनई। हम अपने नैहरे फोन कई मंगाई लेबई। हाँ, जा। ला, दई ना बा। ला, कुल दई ना बा। हाँ, कुल दे। हाँ। बांध दे। बांध दे। बांध दे, हे, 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 ले जा। ले जा, सही जा, कुल बांध है। कैसन लखा था उ? उमन चूरा रहा ना, लाई के हंसाई गे। हम कहीं लाई हम, ले जा का भा? का जानी देख रे लाई है चूरा। ले जाई हवे, हम ना देखे रहे। अच्छा, तो कंजहिये तो का आन्हर है, देखात नाई, कहे तो का चूरा लियावे बिना तो लाई उठाई लगले चली जाए। अब उहो दई दई ही बूढ़ा। अम्मा, ई हमार हवै। तोहार हवै। छूट गया रहा ओका हमार। दई देहिन, इनकर नगद की है ने। नगद की। छोटकी केतना मान जान। हमें सरे के ना, हमें सबे के भवानी के भक्खरे में झोंक देही। अच्छा, भरा। बोलो। ए, सही, ए माँ। ए, अउ एक काम करा, जौन एक बोरा चाउर भर के धरे हऊ ना, ओमे से निकाल, एसी निकलवाए लियावत है एक तसला, उहे बांध दे, उ बोरा घरे में धरवाई दे। हाँ। कैसन बोरा घरे में धरवा दी? काहे ना धरवा देबू? घरे खाए करता ही ना, कुल बिटिया के दई दे। हाँ, कुल जाए, कुल जाए बिटिया। बुढ़िया पगलाई गई बे, बिटिया। देखत ना यहू, पागल खाना भेज दे का जौनपुर में। भर्ती कई पागल खाना में। हाँ, पागल खाना में भर्ती कई दे। ला भरा, नहीं जुड़ाबू न, हमरी जान तोहार जीव निसरे कैसे। हाँ। ए दीदी, ऊपर लेड़ुआ, नीचे लेड़ुआ ना आवा, ढूंढी टूटी जाए। हाँ, बतिया सही कहत है। चल, इतना दिमाग बा तोरे। तोसे ज्यादा ही। हाँ, धरत ही बाबा। हाँ, ई कुल धई दे, 50 किलो आलू मंगाए है, उहो दे दे। का कहू? आलू 50 किलो। आलू का होय अम्मा? तेरही परीब का ननद खिए? केहू मर गया बाबा? ये देखा, बिना बात का बात जिन बोलो। हम कही उनकर, हम कही बूढ़ा बुढ़ाऊ उनकर चला गन, सुत्ते रही परब, आलू पिसान कुल गेहूं चाउर भेजत हूँ। हाँ। खिचड़ी जाता था, तेरही परा बा। हाँ, त का आलू भेजत हूँ? तो आलू नहीं है रे, तेरही परा हो, भेज दे। जानू? अच्छा बा है। हाँ, तू तो कहबे करबू ना। हमें बोलाओ। मैचिंग मैचिंग पहने हऊ, बूढ़ा कोरी बैठी हऊ, बौरान हऊ। तू मर जाई। 4 साल में चली जाई ना, तो हमहिन रह पूछे भी ने। ठेंगवा देखाऊ, तब ऐसे लेउचवा दे देबै। दीदी, तब इनका पूछबै जिन केहू। हाँ, आगे नहीं देब, जर जाई। हाली, हाली कहा लेके जाई हाली। अबेर हो जाए। काऊ करे के बा? संझा हो जाए। अब के कह रहा है एक बोरा आलू, कहाँ से पैसवा पाए रहू? काहे पैसवा ना पाऊ? हाँ, एक महीने गइन बैंके में से निकाल ली आई। अरे पैसवा धरे रही ना दबाई के। धरे तो रहबे करत हिन रे। जब बिटियन करब, हाँ बिटिया आ जाए, नाती नतेरुआ के देखो है ना, गच्च से नोट जइही घरे में से लियही। हाँ। अब हाँ कहब अम्मा जा एक फूल गोभी ले आवा, त इनकर जर जाए। 10-10, 20-20 का ना है, 100-100 का, 500-500 का है। हाँ। तहु तो धरे है गड्डी की गड्डी, निकाल। उ जौन अलुइया है, उहो दे दू, 20 ठी गोभी ले लेही, मुरई ले लेही, अमरूद ले लेही। पैसवा दे दू जातन कुल कंद ले लेही, कुल आलू सालू कुल बांध के दे जाए। हाँ। अच्छा। खिचड़ी में कुल जात है, अच्छा कैसन हाँ, जना पहिले उठी है। पहिले उठी। बामन दाई दाई की बाबा जरूरी बेतना दा। हाँ, काहे के? काहे के? गठिया और रस्सी लियाऊ, बान्ही। रस्सी हमका जानी। दे, बान्ही। जैसे तू हो वैसे रस्सियो बा है। काहे? तोहरी के नहीं आने पातर का? हवा आवे, ऐसे आन्ही आई रह गई रही, हाँ, आम भी नहीं। हाँ। उड़ के गिरिन गढ़ा किनारे, हाँ। गई न होई त है करे हऊ जौन ना, अबला खेराई गई हो तू। हाँ, जना हमरा दिमाग के ना आई बा है। तब काहे पैरासूट बांधे रहू का? पिछवा से। बढ़िया, बड़ा दिमाग बा तोहरे। इतने दिमाग होतै त का, और तई रे खाली लड़के हवा बे, साल भर में दू ठी। रची गया पे दे। एके अरे हवा। का करी दीदी, तुहू थोवाए हो, हाँ। थुक चुआवत ही ने। हाँ, त हमार बड़ी बड़ी होइ गई है इन्हें। तोहार देखा लड़किया इतना परचा बिना मोबाइल खाना नाहीं खात ही। 17 ठोवाए हैं, एक 11 महीने के भाना, तब से फिर एक एक महीने बर्थडे फनी ही। माई नहीं त। अब ना हो, अब खुश? हाँ। हाँ। करायत रहू राड नाई का ऑपरेशन, फार फार होइ जा। या, इनकरे बिटिया के फोन आई। दा, बतियाई। का तू बतलाबू? अब पूछही, माई का का भेजत है? चली जाही, हाँ। हाँ। फोन आए, चली जाही दुकाने। हेलो। हाँ। दा हम बतियाई हर। बाद में फोन की है। देखू। हाँ। हाँ। बाद में। दे तू ना। झपटा तहिन। हे अम्मा, के रहा? अरे, इनकर बिटिया दामाद, बाद में फोन की है, कोपचे में रहब तब। अबे पतोहियन लगा बाई सुन लेही। पैसा वैसा मंगाए हैं 5000, जनतू कि नहीं आए? एक काम कर, तहूँ मंगाई ले। हाँ। अब खलिहरे होई तू मंगाई ले, तोरे नैहरे वाले राजा हन, दई देही। ई रे बझावा, कब से दिमाग लगावत हई, छिनारी छूटता ही ना, एहर घुमावत हई, एहर बझ जाता, एहर घुम, अनहरई त सही न कइले ही ला, सही कइले। हाँ, रुका, खोलत हई। हाँ। एहर से घुमावत हई, तोहर बझता। द। खोलत हई, रुकबू? खोलत हईन। रस्सी के जुगाड़ नाई कइ पाऊ? खाली बोरा लेके आई हन, बान्हई बदे। हाँ। और मजबूत बोरा बा है। जवने फाटई ने। अरे त हमहू चला कही, का करब जानत हू? हाँ। अपने आदमी के भेजब, और भेज देब अपने नैहरे जे में लड़ुआ ढूंढी कुलवा, का समझे हू? आँख हो खोहर करे रह करा, चोक देब त आन्हर होइ। होइ जाबू। ओइसे तिरछै ताकत हू, एक आँख बची बू। अरे, अँखिया में चोक देबू का तू? हाँ, एक आँख बची बू, फोर फार देब, आन्हरई होबू। बढ़िया ऊ है। अगर खोल के देबो करे त अँखिया मार देता हूँ। हाँ, तो तोहई हाई फाई देई नाहीं, अउतई त का करी? हाँ, तो केहू का अँखिया मार देबू का? तो कायदे से हाथ बहरे करा करा। लियो तोहरे मारी। एका बिना चोखा ही आहू, हमरे मारी। अब मुस्की केतना मारत हेन। हाँ, केहू के देख लेही त मुस्की मारे लगी ही। हाँ। बा मुँह त लड़ुआ खाई लाए। तो का नहीं, नहीं ना, काम कर पतौ हम। तै चुप रहो, खाली तै लड़किया हुआ। हाँ। हाँ, कि नहीं रे, 17 ठवाई खाई लाए नहीं ने। हमरे दू ठे बिटिया बाइन, भगवान दई देहन, बहुत बा। उही के बेटवा मारब। तै जोड़ा लगावत है बेटवा के, 17 ठवाई धई देहे। हाँ, रिकॉर्ड तोरी ही गाँव भरे का। हाँ। ला। ले चल धर। चूर चूर होइ जाए ढोढ़िए, पटक देत हऊ उठाई के। द देखी, चूर होइ जाए, कुल होइ जाए, इनकरे हाथे से ढूंढी ना छूटे। काहे के छूटे? हाँ। खाली ओनही उनकर पतोह हन, हमसे तो ना यही। जो, हाँ। आई हमरे उनका भेज, हमरे भतारे के भेज जो। चूरवा दा डब्बो वाला। कहाँ बा? उही तो बा। भेज दैया। बड़ी आई हो अपना खा। जो तकिया के नीचे मुड़क धइक सोए। हाँ, चट्टिन तो हवे करिन। कुकुरे से। जेठान लगी ही तोहार गरिया, बोलतू नाहीं, बैठी रहत हू। का बोली? हाँ, मंथरा। अम्मा, चोरा के ले गए तो का बोलबू इनके ओरी से? उन्हें दे दू एक ढूंढी, एक लड़ुआ ले रहे था, नाहीं घपा घप मांग लिहू। तू तो बान्हत बुन्हत खाए हो। हाँ। तू तो लड़किया हो गई। ई तो पहले ही ललात रही, खाए रही, ललचत रही। का पंचायत फाने है रे तनन? हे हो, खिचड़िया नहीं भेज दे, देबी ने ना। जैसे साधु। अच्छा ठीक बा, सुना एक काम कर, ई वाली बोरिया चीन्ह लिहे ना, एमे हम खिचड़ी उचड़ी लेके जाब ना। हाँ। बात बताई साहब। मर गया तू, रच के कह देबै कुछ तो जरि जाए तोहार, छितराई गया। दिन भर काम करत ही और खिचड़ी लेके जाई, कहाँ गए ससुर लेके जाते हैं ना। तोहई भेजत ही सड़ुआइनिया के लगे ना। तो खिचड़ी लेके जाए के बाटे, सड़ुआइनिया के लगे कैसे जाए? अरे तो चला जाए वहीं ससुरारी डगरे में परे, वहीं गिराई दिहे ई वाला, और जो लाई फाई रहे सस्ता वाला चीज, उ ले जाए अपने बहनिया उरे धई दिहे। चला ठीक, तब हम जात ही। हाँ, और अगर सड़ुआइनी से सटा, तब ना जाब हम। तब जैसे फुलाए रहे गणिये तोहार पिछली दइये बेलना से मार मार। नहीं, हम खिचड़ी फिचड़ी न लेके जाब। अरे तो जा लिया आया ना हमरे बहनिया के। हाँ, तब जाते आगे बैठा के साइकिल लिया आया अब के। हम फट तैयार होता है, एक कुल साइकिल धरवाए, तू सब पकड़वाए के फट से। अरे बाप रे बाप, पागल। सड़ुआइनी के नाम सुने जादू होइ गेन करे अंदर जैसे खपचक खपचक कई भाग ही आयन। या गइन भतारे के लगे एक पखाड़ मिल के चली आयन गुच्ची से ना। तोरे भतारे भेजे गई रहे। हाँ, तो कहाँ रह गई रहू? भतारे भेजे गई रहू। ओ बोल बाल के चागन खुसुर फुसुर करके तबे आवत। हाँ, अरे ना, पाँव जे ठौतौ को राख ले। एक महीन का सटी रही। हाँ। हमेशा हमरे आदमी के लग सटी रही। हाँ, तू पाँव हमरे भतारे के लग सोई जा। अच्छा, तोरे हो सोए से फुर्सत नहीं मिलत, हम सोवत ही। भतार गाड़ऊ। ए अम्मा, ई कुल लई चला तब। देबी न त रहू ओजन कई दुहू। हाँ। हाँ, तोहरे मुड़े, एनकरे मुड़े पुठा के लादी दे। हाँ, उठावा। उठावा, हाँ, हमरे हे अम्मा, हे उठाई दी, हे ई। हाँ, कुल उठावा। ई त हलुक बरे में लड़ुआ फड़ुआ गड़े मुड़वा में तब मजा आए ना। उठावा तब दीदी ला। इधर से। ला। हाँ, उठावा। ला। दीदी उठा दे कर वो। हाँ, ला। अरे बाप रे बाप, थाम हिलाई गइन। तब का? अब एक आध कुंटल और दे दे, त और ले ले। एक काम करे दीदी, चौरा लाद दे। हाँ, चौरा लाद दे। आ बिटिया के देख भर बरधा हो गया इनकी। तब का, बरधा हो गया। चल तू कान हर ना दी दे, जोती दे। हाँ। बढ़िया हो है। ए, सड़िया लिया के देबे? सड़िया लिया के दिहू कि नाहीं दिहू? हम ना देबे बस। आ देखा, एक धोती देख भर तोहरे छोटकी के नगद की छितराई है। हाँ। और हम सब हरदइये देत है। हम हे, जौन पहिने रहे अपने एनिवर्सरिया में ब्लाउज नाई सियाए है, उहइ दइ दे दीदी के। ओइसे वो ललचही हन, धइले ही उहउ। और का? ब्लाउज फ्लाउज तो सियान नाई है, दइ ना उहइ। हाँ, तो हम दइ देतई ना, अब एनकर पारी हो, ए दइही। हाँ, अगली दाईं ओ दइही। हाँ। जो लइके आओ। जा। देख तो दे, हाँ। फूंक दे, जल्दी से आए, इनाय कोही रही जो, दौड़त दौड़त जो जल्दी से। तब से तू ही पिलादे रह, गड़त नाइन हो मुड़वा में। नहीं गड़े। गइन खसक लीही। तू तो हमसे बोलबई जिन करा। मोटका भैंसियों ने ठेल के चली जात हिन। ये ले जात है अपने रूमे में रख देबई। कहाँ गए रे? मामी त और सहेज देत हईन, ससुरारी चला जा। पता न सड़ुआइनिये बड़ी भई बाटे, केतनी निक होए, लेकिन पढ़त लिखत बा। अगर देखे मस्त होए तब तो मजा ही मजा बाटे। लेड़ुआ का हम ढूंढा चूरा लाई गट्टा कुल वहीं धई देबै। बस जाई। कहाँ जाई? अबे तीन चार बोरा बाटे। अरे त कहाँ धराए तीन चार बोरा? तोहरे गणियन धराए, का करी तोहर माई कह दिहिन त। तोहूँ तो भेजत हऊ सड़ुआइनी के। हाँ त का करी? लारन लगाउब त तू जाबन करबा। ई कहत रहे, ई वाला बोरा दीदी खिए गिराया। अच्छा, का गाय मन? एमे चूरा बाटे। चला ठीक बा। हाँ, रुका और लइके आवत ही। जल्दी जल्दी लइके आवा। कतौ ऐसन न होए ससुररिया वाले कुल सोचे हमें बिना आइबे लागे कुल उतारे। ई क्या हो रे? ई ससुरारी के माल है। अच्छा, एके आगे धई दे। दे बीचे में धई ले। हाँ, धई ले। हाँ। छोटकी सड़िया लइके आओ। एमन त कुल पत्थरई देखाता। दे दे वही भैया के। अब एके कहाँ लटकाउब? साड़ी है भाई। ई के के देख बा? तोहरे बहिनी के। इहिम दबाई दे हो तू। टंगहू वाला टूटा बाटे, कहाँ लटकाई? का करी झिल्ली? हे बोरवा में नाई ले, खोली क्या? हाँ, वो बोरवा में खोला। डाल दे दीदी। हाँ, खोल देते ही बोरवा सोरवा में नाई लेके चला जा। ले। चला तब जल्दी करा, जाई अबे लौटहू परे, अनियार हो जाए कब ले लौटब हम? बान्हि दे, छोड़ दे, छिटते लेके जा गुच्ची के न्याय। बान्हि दे, अगर अनियार हो जाए तो ससुररिये रुक जा। नाही रुके के नाही ने। लाल पियर खाबा का ससुरारी रुक के? चला आया। हम तो सोचत हई लौटानी भाग तो जाई। रहन ऐसे। हम तो सोचत हई लौटानी जाई। लौटानी जाई। जइया अनियार भरा है अगर नाही, जाता ही गिराई देबा त नगद रहे, लौटानी जाबा नदी के गाड़ू, त तोहार बहनिये देख न ले, कुल तू तोरवाई ले, काऊ लेके जाबा। डगरी में परे हमार घर, पहले मछली शहर गिराई दिया, तब जाया कुंवरपुर गिरावई ने। तब जाई। अबे कहाँ जाई? लिया रे पुगरवा। हाँ, लिया भाई। पुगरवा कहता ही। जाई दाऊ, आओ, फिर आओ। अरे अबे वैसे ही आओ। लइया। तब जाई। जाई का? अबे और बहुत सामान बा, लिया और लइया। हाँ, लिया के दीदी। अबे लाई बाटे, अबे एक एक बोरा आलू बा, कैसे लई जाबा तू? कहाँ धरब मामी, कुल एक एक बोरा बा। हमका मामी जिन कहा नदी की गाड़ू, वहीं अपने माई कहा। अभी कहाँ धरी? लाई चूरा जा अपने माई से पूछा, हमें लागत ढाला करे है इनका। हम ऐसी ज्यादा ना ले जाए अरे सैया, अबे एक बोरा चाउर, एक बोरा अरे तो हम चलाउब कैसे रे? कैसे चलाउब? हम पैदल जाब का? कहिया लौटब? आज लौटे नहीं पाउब। अब कैसे बताई हम, कैसे, रुका, कैसे ले जाब? दुल्हनिया से पूछी। ए दुल्हन, छोटकी के पता होए, अम्मा के लाडली है ने। लाई त हम बाजारे से खरीद के दे देत। आवा यहाँ आवा। रुके, बोलाई लियो का तब पूछी। आव रे भतार गाड़ी। तोहार सबे किचाइन हमरे समझाई में नाई आवत। का भा पहुँचाई? अबे ही हन। हे बूढ़ा, ऊ पिकअप करे हइन रे ढाला। पिकअप नहीं, आप करे हइन। इहे से रह जान। अब तय हमें जाए दे, हट। ए, ए, ए सैया, गेहुआ चौरा, ओलुआ। गेहुआ चौरा बाद में आउब तब ले जाब। हाँ, छोड़ दे। हाँ, ठीक, हाँ, हट। जा, चला। जा। कैसे ले जाब इतना? हम जात ही अपन समझे। हाँ, जो। आई तनी हमरे मुँहा के ध्यान दे है। ए, तई चल तू ना। हम का करे चली? तोहू चला, और पिछुआ पिछुआ ढकेला। है नदी की गाड़ू, हम ढकेला बाई है। लागत अकेला ही हम बच गया है। हाँ, और पिछली दइया कि नाई, नाई, हिम खिचड़ी हेराई लागत, टिफिन इम धरा बाकी नाई। ठेल देता ही। एक, दुई, तीन, ले जा। यही तो ठेल देबू अगवा। अगवा ठेलवाया अपने बहिनी से गिराया जिन। आउ रे, चल हम सब चली। बिटियवा के फोन लगाई, पहुँचेन कि नाई पहुँचेन। हेलो। हाँ माई। पहुँचेनी? हाँ माई पहुँचेन, लड़ुआ उड़ुआ नाई भेजे। अरे बिटिया, वही जौन सड़िया है वही में गठिया कुल भेजे है। कवन सड़िया? सड़िया ते में बटबई नाई किया। नाही, वही पियर के बोरिया बाटे ने, वही में कुल गठिया उठिया के कुल भेजे है। अरे माई, एमे एक्कौ साड़ी नाई ब्या। साड़ी ओड़ी नाई बाटे? नाही, खाली चूरा बा, लाई बा, बस। चिउरै लाई खाली? तै ते कह रहे गोभी 20 फूल भेजब, 1 कुंटल आलू भेजब, चाउर गेहूं भेजब, कहाँ बा कुल? हाँ, कुल भेजे हई। अंडा भेजे हऊ, कुछ नाहीं आई ब्या। कुछ नाहीं आई बाटे, कुल भेजे हई, उ दहिजरा क नतिया दे देहे होए। का भा अम्मा, कैसी बतियात हऊ? और बिटियो से बतलात हई, और कैसे बतलाई ने? ढूंढा गए, न ढूढ़ी गए, न तिलवा गए, कुछ नाहीं गए, न आलू गए। उ हमरी जान कतौ लइके दे देहेस का दहिजरा क नतिया? नाही। हाँ। गयन तौ देहे होइहीं, कह अच्छे से देखइ दीदी, कुल पहुँचा बाटइ। अच्छे से देखेस। अरे आलू और गेहूँ चाउर तो होवा बरियवा धरा बा, नाहीं लइ गयन। आलू गोहूँ कुल धरा बाटे, यहीं काही के यहीं धरा बाटे। हाँ, तो गड़िए करे रहू, साइकिल से केतना लइके जातेन, डंडा नाहीं लेतेन का? तो हमरी जान ढूंढवा उंढवा, ढुड़िया, लेड़ुआ कुल लइके होए, ससुरारी दे दिहे होए। ए, कैसे जान गइन? ससुरारी का करे लइ जइहीं देहीं? अच्छा, के जान जात की डगरिया में परत गा होय, दुइ चार ठे लइ ले होय हमार माई। दुइ चार ठे नाहीं, कुल बोरियवई के दे दिहे बा। द पूछी। हाँ, पूछा। हेलो दीदी, हाँ, लुई लुई, लुई लुई, रखा। बड़ी आइन है। भले इतना ल बनवाए, मेहनत करे, कब खाए भी ना नाई दिहू, तो भेजब न का ससुरारी? तब का? हाँ, भेज दे अपने नैहरे। तो भले भेज दिहू। हाँ। नैहरे तब भेजे होतू, तब का करई, नंदे की यहाँ नाव लीहू। हाँ, नाव लीहू। कुल ओई खइहीं, चाउर, गेहूँ, गट्टा और लाई, चूरा कुल चपबै करिहीं, केतना चपिहीं। अरे बहुत तोहरे चालबाजी आवत। हम थोड़ो कहे है। और तोहर बेटवा जात रहा वहीं अपन दई के होए, वहीं यहीं ओनही से पूछू, बढ़िया। उन्हें से पूछबै करब। हाँ। आवे दहिजर को नाती देखा उनका हम कवन नौबत करी थे। हमेशा जब होए तब ससुरारी पहुँचा रही, ले के कुल ससुरारी दे दिहे, दहिजरा क नतिया की।